ना चला। जहाँ देखा वहाँ ना चला। अब एक बेर बात मान ले हमारा। चुप! अरे साहेब, साहेब, चल सीधे। मालिक, ई के है जात है? अरे, ये सब सारे बिजली विभाग वाले हुए, ये सब आवा जावा करते हैं, हर महीना के मीटर सीटर चेक करा करते हैं। अरे, ये सब आपन काम अब्बे कह के आप फिर आपन चले गए हैं कि आप लोग आपन काम करा जाइए। रुक काहे गयो साहब, चलो मीटर बिला चेक करो। ए, घपाचू, तुम्हें बेर बेर बताए थे कि हमरे थार में ताला लगा दिया करो, ओकरे बाद कुछ करा करो, चल। का बा साहब, कितना यूनिट चला है? अरे का बताई यार, घपाचू साथे उठत बैठत है डेली। अरे साहेब, यह डाकू गब्बर सिंह के घरा हुए। आओ घपाचू, ई गब्बर सिंह के घरा हुए। हाँ साहेब, हमरे मेहरारू कसम, ई डाकू गब्बर सिंह के घरा। का बा साहेब, तोहरो फालतू का? अरे घपाचू, हम डराइए न सरकारी अधिकारी बिजली विभाग से, बेचारी सन गब्बर सिंह के यहाँ तहस नहस करी सन। चलो साहेब, चलो। चलो। हमार थरवा निकारो। कैसे पूछ के बैठे रे? उठ, सरदार के सामने तहार कौन हो गया? उठ, उठ। का भा साहेब, तोहरो गाँड़ फाटत है का? नाही यार, उस सरदार से हमें कोनो डर ना है, ओकरे बगलिया में तो लड़कवा है, उसके डर लागत है, लठिया उठिया लिया बैठा। सरदार, माय नेम is बिजली विभाग, माय तनख्वाह 1,20,000, माय चेला घपाचू। 12,000। घपाचू, हियाँ आवा का करे के रहा? यहाँ साहब मीटर बिल चेक करे आवा को करा। घपाचू, ई घर के कर हो? यही घरा हुए डाकू गब्बर सिंह के। तुम्हें नहीं पता है रे, सरदार का घर है हमरे, ऐसे बहुत घर है उनके गांव भरे में। अरे सरदार, वो तोरे बिजली के बिल थोड़े बकाया रहा, वही खातिर आए रहे। बिजली के बिल? अरे शांत शांत बैठ जाओ तू लोग, बैठ जाओ। का हो अधिकारी, कितना है बिजली बिल हमार? अरे घपाचू, देखो सरदार के कितना रुपया है। देखी थे साहब, 23 लाख, 23 लाख, 23 लाख, 23। अरे सरदार, 23 रुपया है। अरे का साहेब, अभी तो 23 लाख, 23 लाख कहत था, 23 रुपया कैसे कह दिया? अरे घपाचू, तुम्हें देखात ना है, बगलिया में दुई ठो चंडाल बैठा है, को मार वार दी है बस, और जान प्यारी है। अरे बिजली के अधिकारी, अभी जानत ना है हमका, 23 रुपया ना है, 23 लाठी पड़ी अब तुमका। सरदार, तू पहले तब तक ये गोड़ हाथ तोड़ दे। अरे घपाचू, ओ घपाचू, घपाचू हो। रुकबे, रुकबे, हम तो कहते रहन कि वहाँ मीटर बिल चेक करे ना जाओ, अपने आप का बड़ा रंगदार समझते हो, अपने आप का कहते हो 1,20,000 तनख्वाह है, हम जाए थे अपन डिफेंडर ले। छोड़ दा मालिक, चाहे हमार घर लैला, खेत लैला, महतारी लैला, बाप लैला, लड़का लैला, बच्चा लैला, चाहे हमारे मेहरारू लैला, ला है पर्स लैला, लेकिन हमका छोड़ दा, तोरे मालिक कसम है। अरे हट जाओ भैया, हट जाओ, सब लोग इधर हट जाओ। अरे हट जाओ तुम लोग, अरे क्या है, हट जाओ। सरवा फंसाए दी समय, मालिक कसम खवाए दिए। जानता हो, हम अपने माल से बहुत ज्यादा मोहब्बत करी थे। अरे ओकरे लिए तो दिन रात हम साला बेचैन रही थे। अपन मोबाइल नहीं डिस्चार्ज हो दी थे ओकरे खातिर। तो सारा मालवा कसम खवा ली, तो इसलिए कह दिया कि तुम लोग हट जाओ। लेकिन एक शर्त है बिजली अधिकारी, हमार बिजली के बिल जीरो करे के पड़ा तुम्हें। ठीक है सरदार, हम आपके सामने तहार बिजली बिल जीरो कर दे, देख लो, ऐसा खाए ले बिजली बिल। बहुत बढ़िया बिजली के अधिकारी, जाओ तो हमार बिजली के बिल जीरो कर दिया, कोई बात ना है। तोहे जिंदगी तहार दान में दीत है, जाओ, तोहे तहार जिंदगी छोड़ दिया, जाओ तो अपने घरे ऐश करो, अब तुम्हें कोई तकलीफ ना होई। बहुत बहुत धन्यवाद सरदार, जौन हमें बचाए लियो, नाय मारे। ये दो चंडाल तोरे के यहाँ जौन है, बहुत खतरनाक है, हमें दो बाजी मारे के बचे ना है। ठीक है सरदार, जाओ, जाओ, बिजली के अधिकारी, जाओ। के जाते छोड़ दे। बहुत बढ़िया काम करीन सरदार, हमें छोड़ दीन, हमरे लड़के वाले बच्चे सब मर जाते भूखे। उनके बहुत आशीर्वाद मनाई थन कि जौन हमें छोड़ दी। चली थन उनका फोन लगाई। घपचुआ भाग गया रहा, रुको घपचुआ के लिए फोन लगाई, आवे हमें लेके चले हमरे थार से। हेलो, कहाँ भाग गई बे घपचुआ? जल्दी से लेके आओ हमार थार, चली अपने घरे। कहाँ भाग गई सबे? चला गया ना, डर के मारे घरे भाग गए। हाँ, तो ना उनसे डराई गयो। हाँ। अब मारा वारा तो ना गयो खूबे? अरे, के मारी मने हो? हाँ। वो गब्बर सिंह, गब्बर सिंह हमरे पैरवा में यहाँ ऐसे आज गिरा और थर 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 कांपत है। तो कहा उनका हम माफ कर दिहन। ई ना जानत हो कि बिजली विभाग अधिकारी हो, 1,20,000 तनख्वाह है। अरे छोड़ आएन, गोड़े ओड़े हाथ वाथ जोड़े गिरे रहे, कहा छोड़ आएन। अब तू अपन थार घुमाओ, चलिए हम अपने घरे। बैठा, बैठ। हाँ, बैठ ले, बैठ ले, जल्दी चलो। हाँ, चला जाए घरे, भूख लग। हेलो दोस्तों, वीडियो में बने रहने के लिए धन्यवाद। अगर आप लोग चैनल पर नए हैं तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब जरूर करें एंड अपने दोस्तों के पास शेयर करें, लाइक करें और आगे ही आपको ऐसे ही मज़ेदार वीडियो मिलता रहेगा। तब तक के लिए जय हिंद, जय भारत।